कल रात एक सपना आया था। हाँ। हम तीनों लोग बैठकर दारू पी रहे थे ना। हाँ। साला जो गुंडा है ना, वो बोल रहा था। अरे बाबा! No, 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 no. जल्दी, जल्दी। अरे, बहुत तेज बा। अरे बाप रे। ये बहुत तेज। अरे बाप रे, चलो, बाप रे, अरे बाप रे, बहुत तेज। बहुत आराम। अरे बाप रे, लागत तो तेज हो जाए।